गोड़ धरी थे जिज्जी। हमहू गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो, खुश रहो ललका दखिनहा, खुश रहो। और बताओ का हाल ही? ठीक बा जिज्जी, हम तो ठीक है हन, अब ललका के पता नहीं। अरे जिज्जी, हमहू ठीक हन, कहे देबू दखिनहा कहिया, ये तो हरदम देखे सुलगते रहत ही हम्मे। अच्छा ठीक बा, ठीक बाटे तो ठीक बाटे, अब दोनों जनी चालू ना होइउ। ये जिज्जी, हम तो कब्बो चलुए नहीं होइत, यही उधिरात ही पहिले ललके, तब हमहू बोल दीत है। हाँ हाँ, तू तो बड़ी दूध के धोई बाटिउ, तू तो उधिराते नहीं हिउ, हम ही उधिराइत है। हम तो यह कहबे कि दोनों जनी दूध के धोई बाटिउ, और काना झगड़ा लड़ाई न करो, और जौने कामे आए हो तौन बताओ। जिज्जी, कौनो काम वाम नहीं रहा, बस ऐसे बैठी रहन तो हम कहन लाओ चली जाई, तइमे जिज्जिन से मिल आई। अब दखिनहा के पता नहीं का करे आई हैं, और कौन काम है उन्हें, हम तो नहीं पता दादा। अरे जिज्जी, हम तो लड़ियन न धीरे हन, यही से हम चली आयन हैं। मनबू ना तू दोनों जनी, शुरू कइ देबू। अरे नाही जिज्जी, हम शुरू उरू नहीं करबे बाटन, बड़ा नीक बात जान पायन है, यही नाता हम आयन है बतावे। और दखिनहा तुहू ना शुरू करो, तुहू सुन लियो का है, बड़ा नीक बात है। अरे ललका जिज्जी, बताओ बताओ का है, हमहू जनबे का है, बताओ। हाँ हाँ, बतिया सुने भा तो ललका जिज्जी, बतिया सुने खातिर एकदम निकरी जात ही। सुनाओ ललका, सुनाओ, दखिनहा सुनिहैं तहार बतिया। परपचवा सुने में है तो दखिनहा आगे है ये ही, सुनाओ। का जिज्जी, जवन पाउत ही तौन तू कहे लागत हो, तैमे सुन लेबे तो कुछ होई जाई? हाँ हाँ, तो सुनो, बताओ ललका, का बतइबे हो? अरे जिज्जी, उनका गोबरे का जवन सलिया रही, आवत रही छोटई से, दो जन मा खूब बैठत रहा। हाँ हाँ ललका जिज्जी, तब का भा, का भा उनके सलिया का? हाँ हाँ, जल्दी बताओ, बेचारी के एकदम छटपटन मची ही, बताओ। अरे हाँ जिज्जी, देखत रहिउ, हरदम साथेन उठब, बैठब, खाब, पियब, घूमब, टहरब, जब देखो तब दो जन सथवे रहत रहे, हमेशा आवा करत रही, महीनों में चार राउंड। हाँ तो? हाँ जिज्जी, तो वो आए रही। अरे दादा, पता नहीं कवन फूट परिगा दूनों जनिया मा। अतना झगड़ा भा कलिया, अतना झगड़ा भा जिज्जी कि का बताई। हाँ ललका जिज्जी, सही महिया, का केथू खाती भा है, हमहू बताओ। हाँ हाँ बताओ ललका जल्दी से, दखिनहा निकरी जात ही सुने खाती, बताओ। जिज्जी तू ना। अरे जिज्जी, हम जानी नाई पाइन केथू खातिर होत है, लेकिन जिज्जी, दूनों जने यस लड़िन, राम दे बताई थे, दूनों जने एक दूसरे के बिया बकला नाई छोड़िन। अरे जिज्जी, कही थे पूरी पटीदरिया के मनई खड़ा होई के सुने और थू थू करे एकदम से कि भागो यही में तो साली और जीजा लड़त है। अरे जिज्जी, इतना लड़िन, इतना लड़िन कि का बताई। अरे ललका जिज्जी, जान नहीं पायु केथू खातिर होत रहा, तनिको भर नहीं सुन पायु। अरे तनी कनो अनो ऐसी करे चाही उनके घरा के, आपन सुनाई परत। हाँ दखिनहा, तू नाई रहिउ नहीं, सब सुन लिहा होतिउ, कनवा उटियरी काऊ, देवलिया में जातिउ, कनवा खोंस देतिउ। जिज्जी, यही में ना बोलो, हाँ। अच्छा ललका, एक बात बताओ, सही में तू कुछ नहीं जान पायु? तनिको भर नहीं पता चला कि हाँ केथू खातिर होत है? केहू से पूछिन जांच लेतू कि केथू खातिर होत रहा। अरे जिज्जी, हम जान वान नहीं पाए, लेकिन जे वैसी आए रहे सुने उने वाले, ते यह कहत रहे, लागत है दोनों बैठत वैठत रहा, तब यही में लड़त हिन। सही में ललका जिज्जी, सही कहत हियो, सही बैठत रहा उनके दोनों जन ना। हाँ हाँ ललका, बताई दियो, ताकि जाए, इनके पेट में बात तो पचत नहीं, जाए पूरे गांव बटाए बांट आवे कि ललका कहत रही हो जिज्जी कि का ना उनके बैठत रहा। बताई दियो, बताई दियो, तुहू पता नहीं का करे इनके सामने शुरू कर दी कुल बतावे कहिया। देखो दखिनहा, केहू से कहियो ना, सुनी ना पाई कि कहियो बाटे, नहीं फिर ठीक ना होई, कब्बो तोहरे सामने बताई थे ना, कौनो बात ना बताई। ये तो ना कहा ललका जिज्जी, आज तक सुनियो हम कोही से कुछ कहाई गयन रहा? हम कब्बो कोही से कुछ कहन उहन नहीं है, ठीक है, मेरे पेट में बात पच जात है, हम इधर के उधर नहीं करी, चुगलही तो बिल्कुल नहीं है। हाँ हाँ, वो तो जानित है कि तोहरे पेट में बात पच जात है, चुगलही तो तू बिल्कुल नहीं हो, इधर को उधर तो करते ही नहीं हो। तू बताओ ललका, तो मने तनिको नहीं थाह पायु कि मने कथू खातिर होत रहा का है, तुम्हें खाली ऐसे मने दूसर दूसर के बताइस कि लागत है बैठत है, मने क्लियर नहीं कह पायु। हाँ जिज्जी, क्लियर नहीं कह पाएन कि सही है कि झूठ है। अब पता लगइबे धीरे धीरे कि कथू खातिर होत रहा, काहे होत रहा बहिनी। लेकिन दोनों इतना लड़िन, इतना लड़िन कि बताई थे जिज्जी कि कही थे कि का बताई, उतना तो मर्द मेहरारू ना लड़ी है जिज्जी। जाओ ललका जिज्जी, मजा नाई आवा आधी अधूरी बात पर। अब तू पता लगाए पाओ चाहे ना, हम खुदे जाबे उधर और पता लगइबे कि केथू खातिर होत रहा। हाँ हाँ, तू काहे ना पता लगाई लेबू? तू तो सीआईडी हुओ, तू तो कुल जानती हो, तू तो कुल पता लगाई लेबो। एक एक उ का ना है बतिया ना, इसे सूंघ सूंघ जान जाबो कि हाँ काहे का भा, कौने नाता भा, का इनके दोनों का बैठत रहा कि नहीं बैठत रहा। अरे तू तो सब जान छू, अंतर्यामी हो, सब पता कई लेबू तू। जिज्जी, हरदम हरदम ऐसे ना कहो, हाँ। ए जिज्जी, नाई जान पाएन तो नाई जान पाएन, और दखिनहा तुहूँ जाए के जरूरत नाई ही। हम वैसी बाटेन, तब तक बात अपन लाइब तो लाइब, ओका हम एकदम क्लियर कइ लेबै कि हाँ, केथू खातिर भा, का बात ही, पूरा मतलब क्लियर कइ के फिर बतइबै आई के, ठीक है? यही टाइम पर मिलू काल ही, और सब हम क्लियर कइ अइबै, फिर बतइबै कि का भा रहा। ठीक बा ललका जिज्जी, बताई दिहो कि हाँ, का भा रहा, नहीं हम बताई थे, हमरे अंगोई ना आई, हम सोए ना पइबै। हाँ, हाँ, ललका बताई दिहु, नहीं सोवे का, अरे खाना न खइहैं, पानी न पची इनके, जब तक ये बात न जान पइहैं तब तक। हाँ, हाँ, जिज्जी, और का नाव है, दखिनहा, तू टेंशन न लियो, हम पता लगाई बताई देबे, और खायो पियो अपन आराम से सोयो, काल तक टाइम दियो, एकदम पक्का बताई देबे। हाँ ललका जिज्जी, बताई दिहो, एकदम पक्का बताई दिहो, हम काल तक इंतजार कइ लेबे। हाँ ललका, बताई दिहो, नहीं तो दखिनहा के पता नहीं कौन हाल होई। ठीक बा जिज्जी, बताई देबे, अब जाइत है, आए, हुआँ घरा रहबे तबे तो पता पइबे कि हाँ का हुआ जाता है। हाँ, हाँ ललका जिज्जी, तब जल्दी जाओ, जल्दी जाओ, जौने पता लाग जाए कि हाँ काहे होत रहा।